फोन करे, लकड़ी उठावे के, तो ओकरे बरे समय नाहीं न, लेकिन किचाहिन करे कह दे तो बिना दतुनिन करे तो जुट जाबू सवेरे। चली जल्दी जान थो लगा दी ना, का जनी कहाँ गए हमरे दीदी। अबहीं आए जइहें ना तो वो अउते मान बिखबोइहें। अपना चाहे जौन करें ठीक है, हम करे लागब तो उनके ईर्खा दोख बहुत बाढ़त है। इतनी ईर्खा दोख है यहाँ, का करी, हमार चलबे ना करता है, ना हम अपने गाँव ही कह दीत कि डोरी लगा के बाँट लें। खड़ा खड़ा। अपना जो भी आई गया है हमारे। का वा रो रो गार देत हूँ? काहे ना पेड़वा उचार के बहा काहे ना उचार दी? आ लगा का एक हाथ बहरे लगावा। एक हाथ बहरे, एक बीता बहरे है और का चाही? तू कहाँ लगाए बा? तू आपे पेड़वा देखा। हम तो एक बीता, एक हाथ पीछे लगाई हूँ। जरूर पीछे लगाए है, बाढ़े मोटाए जाए कहाँ वो? अरे उ जाए त अपने कहत रहे। पहले बताओ। लगावा कहा तो कहे एक हाथ पीछे लगावा। पहले बताओ, तहार नीम अटे, हमार पपिस्ता केतना बाढ़े, ज्यादा से ज्यादा एतना, जब फरे गल्लू गल्लू लग्गिस खोद देबू, तब तो दुआरे मोहारे न रहब। एके उचार लिया। काहे उचार ली? अब लगाए ही तू उचारे बरे। ज्यादा अति कह देबू, लगाई देबे लाए के बाँस। बाँस लगा देबू, थोड़ा के बबुरे के पेड़ लगा देब, करौंदा के करबू का तू? जा तुम तोरे भैया के बोला, रोज रोज ये किचाही करे रहा तू, जा तू। हाँ, जा बोला के लावा भैया का। बहुत भैया बोलाए लावत ही। हमार पेड़ उचार के बहा दी, कहाँ बहाई? कहाँ बहाई हमार पेड़वा? का जानी कहाँ बहा दी? आज चलता ही एका बज्र कह दे। आवे भैया के लिया देखित का करत ही भैया। पानी कहाँ बहा दी? जाई देखी तो। हे, हे, सोवत यही रखावत हा तू। का वा नरक मचाए, आ सोवउ ना देत तू। हाँ, ई सोवत है, ऐसे काम होत है। अरे, तो हमका केहू छेड़ी बच्चा करे वाली है, लखत नहीं हो का? अरे, खर्राटा मारत है ना, छेड़ी लखत बाटे। अरे, जब बच्चवा करे तबे बताई तो का? हाँ, देखत है, हुआँ दिन ने बबुर और पपीता लगावत यहाँ। के लगावत है? और ये जौन तोहरे बाटनी, एक जनी। समझाऊ ना है? समझाए तो, जब समझाए तब। का बताई, सोम नरक करे यहाँ तू। चला चला उठा। देखत है, चला। देखा होगा। चला। No, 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 no. का बा, तोहका देखात ना यहाँ लागत है, तू चलता हूँ सोवत। अरे, अभी रास्ता में लाग खड़ी करवाए है, आए, बताओ, तोहार नींदे कबो ना पूरा होए। न रोहे फूटिए, का बताइए, का फूटिन जाए, जो सहूर है, सोवत फुर्सती न पाई है। चलो, उठावा। रुका, ई सब कपड़ा लत्ता डारा बनाए दे है हाथ। डारा आए था, तो सहूरे है, देखाते ना तोहका। का बताई धरा, चला देखत है का बा। हाँ, चला देखा। हमारे यहाँ माँ पेड़ सत्यानाश कइके बहा दी, बतावा। जैसे पेड़ हमार सुलगाए हैं, वैसे जेका लियाए के आवत हो, यहाँ लियाए के, यहाँ मऊ देखाऊ, हमार पेड़वा नाश कइके बहा दे हैं यहाँ। चाहे पंचायत बटोरिहैं, चाहे भैया के बोलाए के लइहैं, चाहे गाँव देश का, हमका केहू के डेर ना परी है, डर्री ना परी है। हिंसा, हिंसा होत है, आधा हमार हिंसा बात है। चला देखा। का वा ई करत यहाँ तू? समझ में ना आवत तोहरे। का भैया पेड़ लगावत है, देखात अरे ना यार, मेड़वा के हमू लगाऊ तू पेड़वा। मेड़वा के यहरई बा, देख ल्या। ए रो रो किहे किचाहिन करे रहा। तू ज्यादा बोलबो तो ई मारा खुरपा ले, अभी ये जमाने आई गया है। हम तोसी बड़ी है, तू ऐसे नहीं करत, तू देखत हा। तोहरे आगे हमका हाँ, हाँ, सही है, जब ये हमरे आगे करती हैं, तो तबही गरियाए हुई हैं। गरियाए बोले ना है भैया, जानता है। ए बतावा, तोहरो पेड़वा आखिर ही नइये तो लाग बा, हमका बतावा। अरे, उ जब बाबू रहन तब के लगावा पेड़ा, तो तब अब काहे बिना तू कर दिया भाई? अरे तो भैया, हमार पपिस्ते के आप फरे तो मान ला, तुहू सब खाबे, हमहू सब खाबे, केतना बाढ़े मोटा, एतने तो बाढ़े, आ निमिया तो मोटा है, अरे तो जब हमार भाई आई जात, हम आई जात, तब लगाऊ। तू काहे लगावे लागू, झगड़ा करत गया? हमार भाई केतना बढ़िया रहन, हमसे बोला चल, लेकिन जब से आऊ मारे यहाँ घरे में कलग्रह मचा दे यार तू। समझ में ना आवत है का करी। हमहिन कलग्रह मचा दीन है, या देखत है मेहररुआ का करे बा, मारिस मार 150 पेड़ ला रहे, नाश के बहा दी। अरे जब तू लगौबू ओकरे केम तो का करे, ओका मारे दौड़त यह तू बतावा। हम ओकरे केम ना लगावत रहे, हम अपने केम लगावत रहे। का करी, मारे यहाँ समझ में ना आवत है हमरे, का तोरे करी ऐसे ना समझ में आए। हम जो था, ऐसी बात यह है, तू जो ना डोरी लगवाइ ल्या। हाँ, बिल्कुल, डोरी लगवा के बंटवा ल्या। हाँ, बंटवा आज के बाद झगड़ा ना हो, जेका बंटवावा। अरे ना, फोन लगाई, मेहरारू की है, लकड़ी उठाई। इन अपने सिंगार में हमको सिखाओ। अब चौचाल करे, दुनिया में कहीं से चाल करे, कितना आगे बढ़े। एकदम खराब है। लकड़ी बताओ, 5 कुंटल हम उठाए ही। का जनी कहाँ बाटी, देखा ना परत है, चली आई उठवा वाली। गर्मी छूट गई। पापा, पापा, पैसा दे दिया। केस पैसा लेबू तू? चली आया, जा अपनी अम्मी से मांगा। का हम पियाई चली आया, घामे से उससे गर्मी चलावत, यहाँ पैसा ले। का जनी कहाँ गए है, देखात ना है, पियास मारा है, जीव निकला जात बा। इनके पता नहीं लागत का जनी कहाँ चली जात है। कितना गेहूं कुहारे सोत गया है। कितना हियाँ तांडव करे यहाँ इन्हन। कौनो काम धंधा ना है, हमरी वाली जाए देखी तब। हमसे तोहरे सबके हिस्सा से कोनो मतलब अरे तो बटा तो रहन, आधा तोहार रहन, आधा इनके रहन है, तब काहे का आगे फिर से डोरी लागे? अपना पेड़ लगा दे हैं, जब हम पेड़ लगावत है, इतकी चाहिन करत नहीं। अरे तो पेड़वा डुड़ुइया को हमू लगा रहन, तू रच के हमू लगाओ, तू झगड़ा न होत। का बा, का बा भैया, का बा कि चाहिन होता है? अरे यार, देखा था दोनों जनी 1 घंटा से लड़त यहाँ, बतावा, एक हाथ यहाँ मारब खुरपस तो आ गटइये कट गए। अब पेड़ लग गया, डुड़ही पे लगावत तो यहाँ। का फोन करे लकड़ी उठावे गया, तो ओकरे बरे समय ना है ना, लेकिन किचाहिन करे कह दे तो बिना दतुनिन करे तो जुट जाबू सवेरे में। हाँ, हम किचाहिन करबे करी थी, तोरे भैया भौजी थोड़ी ना किचाहिन करत हैं। जब से आई जो मारू हियाँ तोरे चूल्हा बरवा दूँ ना, अब देख ले पेड़वा, तू ही न अपने आँखी देखा, सही लगावत यहाँ। इहे तो का जरूरत है लगावे के, बगिया है, खेत है, हुआं नहीं लगा सकत है। हमार देखा था जोने लगाए हैं, ओका ना देखाता है तो का? उ दादा का लगाई है, उ कहो बाले मोटाए तो दोनों जने खींचा है, तो मान लो वही पे लाग गया, ओकर दादा लगाए के कहाँ, ये तो ना लगाए हैं। दादा लगाए हैं। आ तू हम लगा दिन तो कौन हर्जा हो गया, अपने बहुत हर्जा हो गया। लगाए ही। ई सब झगड़ा के पेंच है, तो ओकर का जरूरत है डुड़ही पे लगावे के? आधा मेड़ हुमुन बा, आधा एहमुन है, तो तू का करे हम लगाए यहाँ? हमरे बारे तोहरे बहुत ज्यादा कुछ बात नहीं करत है। तोहका बता देत ही, तू ऐसे का दिन चलवा देबू लाठी, और चो मारे तू हियाँ चली जा घरे, ना तोहका पहुँचा देब तोहरे नैहरे, ऐसा जान। नैहरे, नैहरे धमकी जिन देवा करा, समझत ना, पहुँचा देबे, पहुँचा ना दे क्या? ये अपने भैया भौजी के लेके रहा। लाइक तो रहबे करब, हमारे दू जने कबो आज तक एक ये बताओ दिया हाथ नहीं उठाए हैं, लेकिन तोहरे चक्कर में हम जान दे लाठी खाए पर। भले खा तू लाठी, तू पहले अंदर चली जा ना भाई, जान ले भाई साहब के सामने तो कहीं मारे। जात ही लेके रहा नहीं अपने भैया भौजी के। बहुत। बतावा, इहाँ पेड़ लगाए दिया, जानो मूंगफली किया, इहाँ पपीती पपीता लगाए दिया, ई सब झगड़ा की ओर से आटे। चला ठीक है भैया, का करी, मौसी उबिया गया ही। अब देखा भाई, नहीं समझ में आवे। अरे यार। क्या भाई, फोड़ देते हैं आँखिए, कहाँ तू चला आवत हा लेके? अरे रोज तोहार सबके हम किचाहिन सुने सुने तो उबिया गई भाई, रोज तोहार सबके बंटवारा के झगड़ा होत है। एका तोहका जरूर सुनाए, हाँ। नीक बात होत त ना सुनाते। अरे तो पड़ोसी ही सुनाए थे ये। अपने गाँव पिचाली नंबर एक ही है। नंबर एक के पिचाली। सही कहा था तू। घर फोड़े को, घर जोड़े को तो हम बहुत आगे बा। सही कहा था तू। लेकिन एक चीज हम देखे ही, एक कहबो सब मानत है यार। हाँ, जानकार है। जानकार भाई, भुई सुई जरूर अलगाव बांटे में आगे आवा। अरे पूरा गाँव का जानता है, भुई बांटे में जब बंटवारा हो, तमैन तो बुलाओ सेन सब, ठीक है? भुई फोड़ तो है नामो बा। फिलहाल चला ठीक है, कौनो बात नहीं ना। हाँ। देखा हमार दू जने के भाई इहे है कि इही मेड़े बरे झगड़ा बहुत होत। का दिक्कत यह है मेड़वे बिना बताओ? दिक्कत का हुआ भाई, ये देखा है गलती हमरे मेहररुआ के। हाँ। फिलहाल मानव ये देखा था, ये पपीता भी लगाई जाती है, ये। हाँ। जाना ही है, मैं लड्डू फरे। एका ऐसे करा बंटवा दे, देखा तू कह देबे तो मान जाइए सब। ठीक है, पर हम तो बंटवा देबे करब। बताओ कैसे कह दे झगड़ा न होए कबो। अब पेड़ भाई तू हियाँ लगाए ले, हाँ। एक हाथ हमू तू लगा ले, एक हाथ हमू लगा ले, आधा मेड़ तू बे पर, आधा मेड़े बे पर है। झगड़े खत्म है। का कर मेड़ो पे पर? अरे दुआर मुहारा बहरबे बटोरबे त कम से कम आधा तू करे, आधा ही करिए। अच्छा, हम कहीं कहा था, मतलब मेड़ो फटिए बिछावे के। अरे फटिया थोड़ी बिछाई गए यार। चला ठीक है, कौनो बात ना ने। देखा, इनहू कहा कि मतलब भैया ठीक है यार। हाँ, सही कहा था। देखा, बाबूजी, तू हुआ वापस जो ना उसराइन फुसराइन बहारे को है, तो कदी बहारा कराए। ठीक है। एहमू जी ना आऊ, और हमरे उन्हें जाइए रोक देबे फिलहाल, और तनिक ना कुछ यह है, बगल हो जा करा। ठीक। जौन बात होए भाई से तू बताई देवा करा, हम आज बाद में समझ लेवा करा। ठीक। ना तो जानती है, का दिन पहले जाऊ भट्टी फटका और लाग भी एक जाए का मतलब और का, बेइज्जती होता है भाई गाँव में, लड़त यहाँ है सब। बगल के जौन देखा तौन अरे बहुत है, 3 दिन ना बीतत। समझ में ना आवत है, का समझाई। 2 दिन से सुने सुन के हमका सर के दिन आज आवे पड़ गया। जो देखा था मेहरारू मार के भैया के अपने बाहर था दुआर। कम से कम सुकून तो बाटे, हाँ, झगड़ा लड़ाई ना होता है। ये तो माना, कबो बनवत खात, कबो ऐसे सोच जात है। अरे कुछ भी होए। हाँ, लेकिन केहू जानत ना है। जानत तो ना बा। घरे भेद केहू ना जानता हमरे। चला ठीक है, ये नहीं कहे ठीक है, ये ईमानदारी है। ये ईमानदारी सब जने कही ले, ठीक है, अब झगड़ा ना हो चाहिए। मेरे से मतलब क्यों ना है? ठीक। बस एक हाथ ये मुरा है, एक हाथ वो मुरा बस। चला, अब दुआरे में तू बाहर हो, मुँह बाहर है। हाँ, चला भाई, जय राम। चला, जय राम भाई। जा, आइए, कम से कम समझौता करा दे, हाँ? ठीक है, चलते हैं। हाँ, चला।